का जी भाई करा? का? एक बात कही, गुस्साबे त ना? अरे यार भाईवा, और कबो गुस्साने हम? इस सायवा म तू एकदम जैसे राम कृपाल के माई लागत है। सुनबे यार, सेरे उ लेरुआ के आवाज ना बा। ताऊ। गैस बना रहा बे पादे बहिन। सूरज, ओ सूरज, सूरज। तू सब कहाँ आए बाट्या? कुछ न भौजी, इहे अरे बतावे ना कि ठंडी ज्यादा पड़ता है, जैसे रजाई उजाई काम होई त बताओ, लेहे अपने घरे से खी। नाहीं, हमरे रजाई उजाई बा, हमका पता बा ठंडी पड़त बा, हमरो लागत है। हाँ, तो हमके बताए दी ना, सतर्क रहू तनी। अच्छा, मगर कौन जरूरत तोके इतनी रात की बतावे के, दिनों में तो बता सकत रहे, हाँ? भौजी, रतिया के ठंडिये पड़त ना सबसे ज्यादा। हाँ, तो हमहू जानत हई। अच्छा भौजी, भैकरा कहाँ, तनी काम रहा हमसे। काहे का, वो तो खाना पीना खा के सोवत बाटे। तनी जगाए देना, हमार नाम बता दे, कह दे आए हैं। नाही, अबे उठिए ना होए। अब तू कौन काम से आया बाटे, पहले एका बतावा। कहत ही, भैकरा के छोड़ा, भौजिन के लिए चली। का दी भौजी? हाँ। चलती है नौटंकी देखे। अच्छा, तू सब नौटंकी देखे बिना लिया जाया बाटे? वो सोवत है, सोवे दे, चली मैं तू ही चला चली। नाही, तू सब जा, आधी रात के हमका नौटंकी देखे ना जाए के बा। मूंगफली उमफली खियाओ। नाही, तू रहा दे, तू खाए ले। चली नौटंकी देखी जाई, उनका तो छोड़ के चला आवा बस। छोड़ब ना भौजी, पैरा वैरा ले चला, पाल देबे आराम से, पौड़े पौड़े पे देखू। नाही, तू जा, हम ना जाब नौटंकी देखे। तो भैकरे के बुलाए दे। जब कहा दियो ना जाइए नौटंकी देखे ना, तू जा चुप मार के। तोरे घरे मनई ना बाटेन का? मनई यहाँ कहे रहेन, बताए दे है। तोरे अम्मा बाबू जानत बाटेन कि नाय? नाही जा, हम जाना हम चोराए के जात ही की। अगर ना सुबेरे पूछब उनहू से, अगर ना जानत होइए ना तो पिटबो करब। चला यार। ओ, हम तो दुइये जने चला जाए अब। नाही भाई, रात में हमरे बहुत डर लागत। अरे, तू तो घरहू रहत है, तब डरात है। नाही यार, घर दहाड़त रहित की। बहुत दहाड़त रहत है, डरात है, तब भौजी के लगे सोवत है। का भबे? अरे यार, कुकुर खदेड़ ले रहन साला। हो जी, तो गए हो, तीन जने चला जाए। हाँ, और का? कबे? हाँ। ई का पहन के आया है? अब होए लाग तोरे जलन। अरे यार, नया भाई पैजामा सिया है यार, तोरे से एक जलन है होए लागत। चला जल्दी। साले नीचे देख, पहले नीचे। का नीचे देखी यार, नीचे धरती तो बा आटे। चला। ये हमको लगा पथरी रहा, ओका ऑपरेशन कराए है का तक? यार, तुसे कैसे कैसे बात करता है? अबे निचवा देख, का पहिने यहाँ। अरे यार, हमका लागत हमरे पैजामा के सीलन खुल गए। साले पैजामा के सीलन ना खुला है, भौजी के साया पहन के आया है। हाँ बे। हाँ बे। उ यार, असल में ना, जौने खुटिया पे हम आपन पैजामवा रखे रहे है, हाँ। और शायद हमका लागत वही खुटिया पे सायवा रहन। ई साल हमका लागत रात में पहिनिस कपड़ा है। यार, अन्हियारे में हम उठे चक्के में। हाँ। अब ओकरे बाद हम सोचे नौटंकी के लेट होता है। तो? अब यार, वही खूंटी पे हम पैजामा टांगे रहे, हमका लागत मेहररुआ हमारे ऊपर साया टांग दिहिस। कबे साले? जब गोड़वा डाले रहे तो कहियो ना जनाता, एक कम जाता है दोनों गोड़वा। अरे यार, बार बार हम गोड़वा डाली साले का, और दुइनो गोड़वा एक कम निकले यार। हम सोचे टेलर सार गलती कई गए, वो पीछे के यार बटरई ना मिले यार। आप गलती न देखिए, टेलर गलती कई गए। अच्छा चला, नहीं लेट होए यार। ये तो का भौजी हूँ और कुछ ना टांगे रही। अब यार देखा, लंठाई ना करा, जानता है कि नहीं? अब लेट होए तो जान ला, हुआँ टंकी बोल गए होए। एका लेकिन उतार के चल बे यार, ऐसे चल बे। अरे यार, का हम बताओ ता, चड्ढी में चलब का? आवा चला यार। चला। का दी भाई करा? का? एक बात कही, गुस्साबे त ना? अरे यार भाईवा, और कबो गुस्साने हम? इस सायवा म तू एकदम जैसे राम कृपाल के माई लागत है। अरे यार, उनका मरे कितना दिन होइ गया, वह गड़ा मुर्दा उखाड़ा था। एक काम करा भाई, हाँ। कौनो जुगाड़ करा भाई, हम इस तरह जाए ना पाउब। एक जुगाड़ और है भाई, कर हमरे पास। बताओ। नौटंकी में चला तो ओका साड़ी देवाई दे, वहीं पहन के नाच ले, कमाओ लेबे रात भर में। सही कहा था भाई। मतलब का चाहता, हम लौट जाई? लौट जाई, सही रहे। ना भाई, नहीं। लौट जाई। अरे भौजी खुश होइ जइहैं, सुबेरे रुपया देबे तो। भौजी के तो नाम जिन लेहा। हाँ। अरे यार, आवई देती ना रही। वो तो गए रहे मऊ घरा। घरा गए रहे, हाँ? घरा गए रहे यार, बिगड़त रही, मऊ भगाए दी की। दे यार, एकदम खिड़किया कहीं बोलावे के रहन तो यार हम आई जाई। हाँ, पता लगे भौजी आई जाती तो। हाँ, यो सही कहा था। चला, अच्छा, चला। हे भैकरा। का बा? यार, ई पेड़ो के पतिया कैसे हिलत है? अरे यार, आन्ही बहत हो, यह बरे हिलत है। आए तो यार, एक पाती हिले। अरे यार, तू बता, बता। हाँ बे। इहाँ कौनो आत्मा रहत है। आत्मा ना है तू यार, यही बिना तोरे साथे कतौ जाए मन ना है कहत। हे भाई, अरे भाई। अब बे जल्दी का आवत है निवारत के। ये पहले के गोड़ देखा। गोड़ नाही यार। मूड जिन खराब कर कर डेरवाइ दे है। डेरवाइ का करी यार, आधा एक घंटा लखत होइ गया तोका सबका, उठते नहीं ने तू सब। पेट पिराला साले डेरवाइ दे है। कबे ई बता साले नहीं के। हियाँ बगियो में रखावत है कि तू? हम कहे अगवा चला मिल ले, अभी बगियो हमका सही लाग। अरे भाई, इस तरह डेरवाऊ भी भाई ना, ई बताओ बेटा, हमका नौटंकी लिया, ई चलत आ दिखावे कि मुर्दा खुदावे? अरे यार, नाच देखे चलत ही, नंबर 1 का नाच यह है। आओ चला यार। पेट खरारी पकड़ ले का चलब। रुका यार, ई का पहिने बा? असल में आज एकर नौटंकी में ना दाई के सीन है। तू यार रमेश भाई बहुत ज्यादा बोलता है यार, हम जाब ना इस तरह, ठीक है कि ना? अब वैसे हवे यार, का करी? कहो ऐसे चलिए ये? एक काम करी। का? एका तोहका दे दी, तोहार वाला हम पहिन ली। चुप रहा भाई, देब हम। हाँ तो देबे ना, ना ज्यादा गचर गचर ना करा करा। का दी भाई करे? हाँ। अंडरवियर तो पहने है। हाँ यार। हाँ, पता ना, वो नौटंकी देखे बैठे तो डिस्कवरी चैनल दिखात रहा। चला। कबे हे? का? हम तो कहती लौट चल घरे। काहे का? अरे यार, जैसे कहूँ भैंस बच्चा करे रहे। वो कैसे? अरे यार, अबे लेरुआ का आवाज नहीं आए? बक बे, हमका लगता है शेरे का आवाज किया। शेरे के ना, मैं ससुर के ना, ती लेरुआ या, लौट चला। सुनबे यार, शेरे वो लेरुआ का आवाज ना बा। ताओ। गैस बना रहा बे, पादे बहिन। तू यार हरदम डेरवौते ही रहत है। अबे हुआँ बगिया में जौन आटे पाती के डेरवाए दे, हियाँ जौन आटे पाद के। चला यार, खाना ज्यादा हुई रहत, का करी, चला। कबे हे, एक काम न करा जाए। का? अबे नौटंकी देखा, अबे ओकर नगाड़ा बाजत नाई बा। हाँ। तब तक यहीं दम मार लीन जाए। अच्छा। चलो ठीक है। हाँ, एक बात यह है लेकिन भाई। का? एका पहिने ही बहुत आराम मिलता है। तो इहे पहिने करे ना। अरे यार, दिन में यार जो देखिए हँसी है ना। का हँसी है? और कबे ई बताओ, त ई रजाई लेके चलता हुआ नौटंकी देखे, ससुर के नाती बिछाए के हुआ सोबिया। अच्छा, ई बतावा, हमार रजाई तोका बहुत दिखाई गया, तू साया पहन के जाता हुआ मुजरा करे? ए यार, ज्यादा बोलता हाँ। अब हम का करी, यही फाड़ फूड़ के धाई दी तो चली। अया, इनका देखा एक जने का। का भाई? अरे यार, देखा भाई, अनियारे में उठे। हाँ। हमरे बाबा को कोई रखा रहन। हाँ। अनियारे में पकड़ के हम कहे ले चली पिए भी ना। हाँ। और हथवा में आए गए, नीचे मल वहीं रह गए। तो सारे हम कहे कि ला हो बा कुछ ही दम मार लीन जाए, चला जाए। जुगाड़ में तू है रहे, वही रात में सबको पे होए। अच्छा, ई बताओ, हुआँ नौटंकी चलता है, देखे भट्ठा के हुआँ आप चिमनी में आग लगाओ। ठंडी है, आगे लगाई है का भा? अरे यार, एका तू जनब्या ना। गाँव में वैसे वो आग लगावत ही। उहे चीज है ना, अब एक नंबर पिचाली है। ई सुबेरे इहो जाए के बताए दे गाँव भरे में कि सूरज जौन आज साया पहिन के ना देखे जात रहन। अच्छी बात ये ना। अच्छी बात ना है, अगर ई बात हमरे तोरे चार जने के बीचे से कहूँ जान ले लीक होई गए तो ठीक ना होए। फैल जाए, लीक ना होए, परेशान ना हो। यार इनका समझाए ला यार, बेइज्जती वाली बात यह है। अरे मतलब बे सब हम गोड़वा फैल जाए। अच्छा। समझते नहीं। कबे हे? हाँ? सामनवा देखत हा? हाँ, देखत तो ही। आग बरतिया है यार। हाँ यार। हम तो कहत ही न हो, चला बढ़िया से तापा जाए, ओकरे बाद शरीर के कड़कड़ाई, ये चला जाए नाच देखे। लेकिन एक बात और ये है यार, केहू देखातौ नाई बाबे। हाँ? कहाँ गए बे? कबे? अरे सारे डरा कहीं। अरे भागा भैया। का बा भैया? हाँ। तू हियाँ का करत बाटे, आय? का करत का रहे, सोवत रहे और का। हमार बीपी केतना हाई होइ गे, तोका पता बा? हम कौन कहाँ से चोर ओर आई के बैठा बाटेन? चोर ना, पहिले ही बतावा, तू जौन आटा रात में गेट काहे बंद कइले रहू? सब बात छोड़ा, तू पहिले हमका बताओ, तू रात के कहाँ गोल भय रहा? कहाँ गोल रहे हम? कहाँ गोल रहे बतावतिया? वही सरियुआ में तो लंबा रहे। सरियुआ में लंबा रहा है? हाँ, मतलब भैंसिया तुराई गे रही ना? हाँ। तो वह पकड़त रहे, और भाग ली सेवारी में, अब ये खेते, वो मेड़े, ऐसे दौड़त, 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 दौड़त कैसे पकड़ पाए, पकड़ के लाए खूंटा म फिर बांध दीन। जब खूंटा म बांध दीन, तो तनी देरी बाद देखत आई, फिर छटकाए लिहिस। फिर छटकाए लिहिस, तो फिर ओका दौड़त हे रहे। अब कतौ गड़ही मा, कतौ खेते मा, कतौ यह बगिया, अब राती में हमरे लागत रही डेर। तू हमको बुला ले होते ना, तो कौन जरूरत रही अकेले जाए का? अरे हम कहे तू सोवत यहाँ, का जरूरत यहाँ परेशान करे का? आप चुप्पे उठे चला गए, और ओकरे बाद जौन लौट के आवत ही, गेट खटखटावत ही, गेट खुलता ही ना आया है। अच्छा, मैं तो सोई गिरे है। और का बताए बैठिया? चला, आखिनिया लाग गई रही से। तोका बताओ, एक रात खिड़की उड़की बुला ले होते, हियाँ बैठा बाटे, अब हम तो डराई गए। अरे डराई गए तो बताओ, बैठी यहाँ खिड़की का बुला ली? अरे इतना समझ में आवे चाहिए। सही बात, हमरे गलती है। चला, एक लटका ले चला, बाला भैंसी खवावा, अबे भैंसू लगाओ एक बार। अरे हाँ, तू जैसे बतावत या चली हम लटका बाली, तो ओका खवावत खवावत अघाई गए, वैसे भैंसियो खवावत खवावत अघाई जाबे। डेयरी में दूध जाए ना, एको रुपया देम ना, इहो जान लिहा। कौन तुम्हार हमका दइन देत हू? रात में हमका बतावा, लटका के बीचे में सोवई भवा। अब गलती तहां है, तोका बुलावे के चाही ना, हमका का पता तू रजाई के अंदर ना बाट्या। हाँ, भैंस तुराई जाए, कतौ चली जाए रात बिरात, तो का पता ही ना, ई तो हमहिन एक जानकार इंसान है, जौन हेरे रात भर। चलो ठीक बा, अच्छा लग जाए का बाल, हम जाई नहा ली। और एक बात, नहा से याद आवत बा हमका। हाँ। हम वही पेटीकोट रखे रहे, उ मिलत ना बा हमार। हे, वो लाल लाल रहन ना? हाँ। हे, वहीं फेंका है। फेंका बा? अब पता ना भाई, तुहिन लग जात रहू डाले ओले, जौन उनके पड़ोसिन खिया, उ गिर गए होए रस्तों में सार। मगर हम टार के लाइके रखे रहे। अच्छा हाँ, हम बताई, आन्ही आए रतिया में ना उड़ के गा है। तू हमको पागल समझत, हम लाइके घर में रखे रहे तो कैसे उड़ जाए? अरे भाई, हम कहते कौनो बिलोक का कहीं हवा सवा लाग होए, चली गए। अच्छा, हमरे ध्यान से ना आए होए हमका। हाँ, नहीं, पड़ोसी के बगलिया रस्तों में बा, जा लइ ले। चला ठीक बा, जाते लइ ले।